मजा आएगा ना भिड़ू। बहुत जड़ात, का बताई, अगिया तापे के बादउ जौन ठंडिया ना जात बाटइ है। कतौ 100-200 रुपया अगर लहि जात है ने, तो जाइत अबहीं एक ठे व्यवस्था कइ लेइत। ठंडी तो अबहीं ठंडी की ऐसी की तैसी। ए, सुनत हा हो? ला पैसा, जा, खाद लियावा था। ला। कब लियावे के बा? खाद लिया, यूरिया। यूरिया? अब गेहूं भरब। और जल्दी से जा लेके आओ, लेट जिन दिहे। ना, तुरंत लेके आओ। दाहिने बाएं जिन जाया। नहीं, तुरंत आया। हम तुरंत लेके आओ, तुरंत, तुरंत। बैठ के खा। हाँ, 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 तुरंत लेके आओ। ए हे, रहा नहीं जाता। मिली व्यवस्था भाई ये। और अभी तो रुको। बाद में देखा जाए। सुनत नाहीं ना, यही ना बोलब। तुरंत हिया पहुँचे की। बतावा, रात के खाद छिटाए, बात तो सही है। कब का गहन बा बहुरे नाई। रह जा, फोन लगाई तो देखी। अब तू गया बेटा। लेकिन ये साला कर क्या रहा है? कौनो देखात नाहीं है। यहीं अपन हम मचाई दी। हाँ, व्यवस्था होई की बाटे है। देखा ये यहाँ देत हैं छप्पर फाड़ के। हम सोचत रहे कतौ से 100-200 मिल जाए, लाई के जवन बाटे है। अरे मोबाइल ही निकाल लेंगे। आहा। और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी। ए हे, रहा नहीं जाता। No, no, no. कौन हरे करी? कौन है? हेलो, कहो बतावा, तोहे में खाद ना मिली महाराजगंज में? कौन हरे करी? दा तेरी के। रख दे। दे रहे खाद के पैसे, गाड़ी पे चढ़ा गए हम फिर। हम तो ये पियलवा से एकदम परेशान हो गई है। एकरी, एकरी ठंडी की मारो गोली, गोली मार दी। ठंडी की गोली मार दी। चला।